दवाई से परेशान होइ गए बाटेन, दवाई लावे जा, दवाई लावे जा, बीमारी में रहत है दुनो। और दादा नमस्कार। हाँ भैया। नमस्कार, कैसे आया भैया, का? का तो साइकिल दे जाए, का दवाई का? साइकिलिया? हाँ, ये दे दे। हाँ, रुको। कौन आइडिया लगाई, साइकिल ना दिए पड़े, हम जुगाड़ लगाए पड़े। आ गया आइडिया, आ गया। कहा था भैया, हाँ। ई साइकिलिया हमार घूम गया है, सड़ गया है। साइकिलिया घूम सड़ गया है? हाँ भैया, तो है जो कहो तो का होता है ज्यादा। साइकिलिया हमार जैसा घूम गया, सड़ गया, खुर्चा या पंचवाई का वो जाता है। हाँ भैया, साइकिलिया हमार घूम के सड़ गया। मतलब देबा ना? कहा तो यार, घूम गया है, सड़ गया है यार, तो कैसे दे दी? ठीक है, ना दियो। अरे यार, साइकिलिया घूमी सरिया है, दुइ चक्कवा ना है, मोटरसाइकिल चलता ही मांगे, मोटरसाइकिल देवे करिए। कहते दुइ चक्कवा दे दिया फिर। फिर आ गया तू। और का, दुइ चक्कवा दे दिया ना फिर, ये ना दो चक्कवा? यार का बताई, फिर आ गया, कौन बहाना करी? बहाना कहाँ से आते हैं? आइडिया, आइडिया। भैया, हाँ। ये है कि कलिया हम गलिया लेके आवत रहे मोटरसाइकिलिया। अच्छा। हमरे उल्टी टट्टी बोला। हाँ। हे, हे। बीसन दाई टट्टी गई, बहुत उल्टी किहिन, बहुत दवाई कराई। भैया गलिया में मान लिया, दे दी तोहका। हाँ, हाँ, दे दी। और काल हमरे उल्टी टट्टी हुए लाग है। हाँ, तो तोहरे हुए रही ना। और तोहरे मान लिया हुए लाग हमार मोटरसाइकिल, यार बीमारी हो, जब हम चलावत रहन गलिया, हाँ। तो हमार बीमारिया गलिया में तो लाग गया है। तो भैया तोहरे कहूँ उल्टी टट्टी हुए लागे भाई, तो हमारे हाथ जोड़ते जा भाग गाड़ी देने पर। ना दिए, ठीक है, तोहरो मौका लागी तो। पैसा के है जरूरत, कैसे मांगी गाँव में, हम केहू के लगे जाम ना, चलते ही नहीं। आराम से हमारे खानदान परिवार है, इन्हीं से मांग लेबे, हमारा काम चल जाए। है, का करे का? आयन, यार भैया, 500 के जरूरत है, ज्यादा नहीं। 500? देखा, एक, दो, तीन, चार, पाँच। पाँच। 500 रुपया जरूरत है। हाँ। देखिए, हमारा काम चल जाए, बहुत जरूरी है, बहुत जरूरी है। तो का पैसा? हाँ। तो का? भूल गया का? का भुला गए यार? कल ये आग लाग सब बर गया, तू का बोला, तू सोवत रहे रहती। कहाँ पे घर आग लाग गया? एकदम घर दुआर उज्जर दिखाता है, एकदम पक्का घर पूरा बना दिया। पैसा ही बर गया, खाली पैसा में आग लाग बर गया। कैसे हो? अरे ना, ना। नहीं यकीन भाई हमको। ये तो का साइकिलिया घूम कर गे रही। आधी चक्कवा उल्टी पलटी करत रही। वैसे हमारा पैसा वाला आग लाग बर गए। सारा पैसो बर गया। पति गाड़ी में भावत है, जान गए हम। तो ना देबे आए? कैसे दे दिया? कहूँ तू जर बर जाता तो का कहबा? ठीक है, जौन करो बात, ठीक है।